प्रधान जी, हम अपने घर से इतने दुखी हैं कि मैं तो पीता पीता हूँ, मेरी घरवाली भी पीना चालू कर दिया। पता है, अब क्या करूँगा यार, ये बताओ प्रधान जी। करे का, तुम लोगों को कई बार मना किया है, हाँ, कि दारू चक्कर में ना पड़ो, हाँ, दारू बर्बाद है, हाँ, कोई भी नशा हो, बर्बाद कर देता है जिंदगी को, हाँ। यह बात तुम कई बार समझाओ हमका, कई बार समझाओ, लेकिन अब चलो हम पीत रहे, लेकिन मेरे चले तो कैसे घर द्वार कैसे चलेगा प्रधान? अब का, लड़के बच्चों पढ़ाई लिखाई तुम्हारी थोड़ी हो पाएगी, हाँ। लड़का जाते हैं तो स्कूल एक को? एक भाई जात है। ऐसे। वो जात का है, वो लौट के हमसे खुदे कहा, "पापा कुछ बची का?" वो भी पीने लगा, इसका मतलब, हाँ। अब वीडियो के माध्यम से यही बताना चाहते हैं भैया सब लोग, अगर बाप पिएगा तो औरत पिएगी, औरत पिएगी तो लड़के पीने लगेंगे। खाना खाए टाइम पीत है तो पता का, "पापा तुम का पी रहे हो?" हम कह दे कि बच्चा दवाई पी रहे हैं, कहा, "पापा हमको तिनिक देओ।" अब तिनिक देओ, तिनिक दे में बस यही। तो प्रधान जी, हमका ऐसी जगह ले चलो, कोनो कुछ करो यार। चलो अब देखो, लखनऊ कानपुर में खुल गए हैं जहाँ दारू है, नशा मुक्ति केंद्र है। सब वहाँ दारू छूट जाती है, अपना घर गृहस्थी अच्छे चलने लगती है जिंदगी की। हाँ। चलो ठीक प्रधान जी, हम जा रहे हैं अपने घर है, हमारे लड़का थोड़ा बीमार है, हैं? कि देख रहे हमारे कपड़े की हालत देख रहे हो प्रधान जी, ये देखो अपने बाप का कच्छा पहने घूम रहे हैं, पैंट ऐसी उतरी पड़ी, लड़कवा हमारा कच्छा पहने। अब दारू तो यही हाल होता है दारू पीने वालों का। हाँ। Cut, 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 cut.